हाँ अम्मा, पा लागी। अरे सदिया त करउबे करब। सढ़ुआइनी के बात है, लखत है, जवन कौनो लड़िका डीएम, एसडीएम रहा, सरकारी नौकरी करत रहा, तहुर को अब बढ़िया शादी कराई। अरे मई जून कैसे बीत जाए, नवंबर ना बीत पाए। अभी नहीं। अरे राजू, हाँ, ठीक बा, मैं फोन करत हई। राजू, चाप दिया, पखुरा टूट गया और एक तो उल्टा ही बैठा था। देखा राजू, का करबा भाई, हराम खाए है, पेट फुलाइ ले है, अब पेटे के नीचे जब दिखाए तब चल पावे। बच गए खटिए में, चापा होते पखुरा भाई। बैगन। हाँ, ओ लाते से मार था राजू, बतावा। हाँ, काम का बोला, बीच बारी के माई है। नमस्ते। हाँ, नमस्ते। और अगुआ बाटा ठीक ठाक? अरे टनाटन है, एकदम दिक्कत ना, कौनो काम बोला। हम कहे अगुआइन बाटिन बनी चोनी। तो का तुमसे लेन देन बा अगुआइन से? अरे हम कहे भाई, इनसे कटिए भी नहीं कहे, वही है, कुछ तबीयत पानी गड़बड़ है ना, तबीयत पानी ना खराब है। तो हम कहे ही बतावा का भा सदिये का तो हमार सेट कराया। सदिया राजू तोहार सेट करउबे करब, का टेंशन ले है? अरे टेंशन त हमरे इतना बड़ा भारी बाटे, इतना टेंशन भारी बाटे कि खात बाटे मुँहे कहीं, निकरत गाड़ी कहीं, फूलत पेट। देखा सढ़ुआइनी के मैटर। अगर दूसर कौनो नाद माद के मैटर होत त ना टेंशन होत। ई सढ़ुआइनी के मैटर है, जितने जल्दी हम अपने सढ़ुआइन बियाह करा देब, जान लो, उतने जल्दी हमारा छुटकारा मिल जाए। ओ माल बतिये ठीक का चल के जानते है। देखा लड़किन फोटो बा। अरे यार, जब आए तभी तो फोटो ही दिखावत भाई। अरे तो राजू लख रखे रहे सब कर। अब जे शादी तोहे कहत बाटी, उस तू हेरत ना है, बतावा, दिखावा जल्दी से। देखा, ये लड़के बीटेक करीब है। बीटेक के है बे? हाँ। अरे यार, पास ना बिसा लड़के। देखा, आईआईटी करीब है। अरे यार, हमें आईआईटी फाईआईटी लड़के ना चाहे। अरे राजू, एमबीबीएस डॉक्टर। अरे एमबीबीएस, एमबीबीएस हमें ना चाहे। देखा, गाँव प्रधान। अरे प्रधान है, दुनिया के राजू भाचा पाचा करत है। बी फार्मा वाला लड़के। अरे बी फार्मा हमें न चाहे यार। त तोहार लड़के चाहे कटहर? राल लड़के कहीं चाहे का बतावत तब? तोहार तो बता रे भैया, हमें लड़के चाहे तो उन्हें हमें कौनो तकलीफ न होए। ये देखा है यार, ये लड़किया बा पेट्रोल नोजल वाला काम करत है। ई पेट्रोल पंप पर रहत है? हाँ, हाँ। नोजल चलावत है? हाँ, हाँ, वो जो अब मतलब गाड़ी में जो पेट्रोल डाल हाँ, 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 वही। अरे बस, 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 अगुआ भा शादी एकदम पक्की। पक्की? लड़किया एकदम नंबर एक। कमवा नंबर एक करत ना। हमारे घरे दुआरे से ना, मतलब ओकरे